बैठत? हमका बैठत नहीं देख सकती हूँ ना, पानी नहीं ले सकती एक गिलास। सुबह से काम करत करत मर जाइत है, जैसे बैठन पानी दे दे एक गिलास, जा लेके पियो पानी, हम ना देबे पानी वानी, जाइत हम लेटे। अरे तबीयत खराब बा दुलहिन, ऐसे कहित हन, दइ दो एक गिलास पानी। अरे इतनी तबीयत नहीं खराब यह है तोहार, एक गिलास पानी नहीं ले सकती है। बंदरे सब आलू खोद डारत हैं, एकदम मारे हैं, परेशान करे हैं। का भवा, तबीयत ठीक बाय? ठीक है बाय, एक गिलास पानी दे देते, बहुत जोर के प्यास लाग बाय। का भा, पतोहिया से मांग लिएक रहा पनिया। अरे उनसे मांगेन, चहेट के धइ लिहिन हमका। अच्छा रुको, हम लइके आइत बाय। लेव। बोला ना करो फर्जी, अब हमार तोहार जमाना गा, अब थोड़ा सहाओ। अरे का हम कुछु कहे हन? हम तो खाली पनिये मांगेन और वे चहेट लिहिन हमका। उनके गलती नहीं ना, गलती हमरे तोहरे नसीब के है। और जब हमार लौंडवे हमरे कहे सुने में नहीं ना, तो वे तो दूसरे घर से आई बाटी। ई बताओ, दवइया है कि नहीं? हाँ, खतम बाय। अब्बे आवत हूँ, उनसे मांगित बाय। अब ना देहें तो तू परेशान ना होए, हम तो हइये हन, कहूँ मजूरी धतूरी कइ के लउबे करब। हाँ। आइत बाय हम। वाह बूढ़ा, वाह, गाय देउ गाना, मिल गए तोहरे कलेजे का ठंडक। अरे जाओ, पूरे गांव भरे मा सुनाय आओ कि दुलहिन एक गिलास पानी नहीं देत है हमका, इनका फांसी चढ़ाए देती है। ऐसे मोटानी हौ, खाए का नहीं देत है तबे मोटानी हौ, खाए खाए मोटानी है, इनका एक गिलास पानी नहीं देती है। का भा, का भाई? अरे का भा का, सबेरे से इनके पीछे लाग गए हम, रत्ती भर जाके हम पहुड़ गए, कहिन पानी दे दो, हम गए लाइत है, गए लिए थोड़ी के देर होइ गए, बाबू आए गए, उनसे बताए दिन बहुरिया हमका पानी नहीं देत है। गाइन खूब। खूब गाइन। जिए देबू अम्मा कि ना जिए देबू? कहे के मतलब दिना भर हम जर मर के बहिरवा से आई, जैसे घरे आओ कचाहिन लाग रहत है। अगर बनत हुए तो ठीक है, नहीं तो अपन डेरा डंडी ले लियो, सरियम चली जाओ। बात साफ है, हम दोनों परानी अपन कमा खाए लेबे। इतना करे के बावजूदो इनके सबके कलेजा नहीं संतुष्ट होत। लाओ, एक गिलास पानी लाओ। और सुन लो, अब के हम अपने काने के बनवउबे, बहुत दिन से कहि दिया है, सगरो पैसा इनके दवाई में न लागे, सेवा तो करी दिया है इनके। बनवाओ, बनवाओ, का करी, कतना तो गम करत हो तू। 6 महीना से कान होके वैसे बाटे निखरा रहे, तोरन दवाई पानी के पीछे नहीं बनवाई, कतना गम करे हो। कहे के मतलब अम्मा, थोड़ा खेते सेवानी टहर जावा कर, बैठे बैठे जौन थायराइड बढ़ाए हो तो खर्चा ना बढ़े दवैया के। ढांसा कर यहीं दुआरे न, खेखार खेखार रखिए, कहें राखी रख दियो। बस जान गए, खांसी आवत भी आए। भैया, जौन अलिया खदारे उनके पैसा दे दियो। पैसा? हाँ। अबे तो पैसा नहीं मिला? अबे नहीं। सब तोहरन सबकी जाति होत बा अम्मा। जब बाबू अलुइया खोदाए रहे इनसे, तो काहे नहीं के पैसा दीन? कहाँ कहाँ ले देखे साले का। और बच्चे तो इधर आओ, उनके बगल ना बैठा करो, उनके टीबी भय बाय। जाओ तो घरे, हम पैसा भेजाए देबे। कहाँ गए? पता नहीं, गए हैं कहूँ। काम करा ले हैं, पैसा ना दे हैं। यहाँ दुआरे पे तभी तगादा करे आवे। मारे हो सबही इज्जत ले ले हो एकदम से। ओ भैया, हम ई कहन कि पैसा धरे हो दे दे, उनके दवाइया ले आइत। दवाइया खतम होइ गए बाय। गरन पंडित के मांगे तो कहन 2 दिन बाद आयो, अबहीं पैसा नहीं बाय। अब जनते हो गाँव वाँव में काम कइ आओ तो तुरंत पैसा नहीं देते। अरे दूसरे गाँव चला जाए रहा भीख मांगे, जब भिखिए मांगे के बाय, का करे पंडित खियाँ गए हो? मारे हो चौतरफा बेइज्जती हमार कराए हो। और जब ओके आलू खोदाए रहे हो, पैसा काहे नहीं दियो? आई रही तगादा करे। अरे तो हमहू खर्चवा, घर के सब्जी उब्जी लाए रहे, नहीं बचा रहा भाई। बहुत घर के तू खर्चवा ही देखत है यार, कह दियो तो वही खराब लागत है। अब हमसे होई ना पाई, साफ बात। आपन डेरा डंडी ले लियो, वही सरिये में चला जाओ, वहीं रहो, हमसे ना सपरी। हम दू परानी अपन कमाए खाए लेबे। काहे के मतलब दवाई दरमस करो, दुनिया भर के बहाना बताइए, बैठ के दुआरे पर हरदम कारण कीन करिए, तो चलो गाँव गाँव गली गली भीख मांगो, बेइज्जती कराए हो एकदम। अच्छा बेटवा, जब तोहरे मन से ई है कि दुनो परानी सरिया में चला जाए, तो चला जाबे। और अबहीं इतना पौरुख है कि हम दू परानी कमाए खाए लेबे। चलो चली, उठो गुड्डा, उठो। लाओ भैया, फिर हमार दुनो परानी कपड़ा उपड़ा दे दियो, बर्तन उर्तन दे दियो। हाँ, सब निकाला रखा हुआ है। हमें तो पता रहा कि कहिया तू मुँह बाय देबो, कहिया बेइज्जती कराए देबो। लाई दिया है। लो, जाओ, कमाओ खाओ। तू टेंशन ना लियो, वहीं हम मर नहीं गा हन। परेशान ना हो, हमें तुम्हें सरिये बदा है तो सरिये में रहा जाए। गए, अब जाए के हमार घर पाक भा। और सुनो, आज संझा का मच्छी ले आयो 1 किलो, हम दोनों लोग खावा जाए पेट भर के। ठीक है। और जल्दी आयो। भैया, ई पहलवाने के घर है का? भैया, ई पहलवाने के घर है? हाँ, आए तो बताओ। आप के हुओ? हम तो उनके लड़का हुई, आप के हुए? अरे, हम बैंक से आवा बाटन, आपके पिताजी ना बैंक से 10 लाख रुपया। अच्छा, अच्छा, बैंक, बैंक। आओ, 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 बैठो। ए, अब बैठो। ये यहाँ पे ना बैठो, यहाँ पे ना बैठो। तू कुर्सी बैठो। यहाँ। अरे, ये बताओ, आप अरे, पिताजी बैठो, बैठे, पानी पत्ता पियो। अरे, कहाँ गए हो? अरे, यहाँ आओ। पानी पत्ता पहले पियो, ओकरे बाद में बातचीत हुए। हाँ, माठी लाग गए। अरे, अरे, बस, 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 बस। अरे, बैंक से आवा है, लियो, पानी पियो पहले, पानी पियो। हाँ, पकौड़ी छानो, पकौड़ी, पकौड़ी छानो। तो साहब जौन है ना, उनका हम लड़का हो, एकलौता वारिस हमहिन हन। अच्छा, अच्छा। हाँ, तो कहाँ साइन वाइन करे के बा? कहा के मतलब सब उनका देख रेख हमहिन करीता है। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, बलाए दो तो ज्यादा ठीक रहता है। वही सरियो में, हाँ, बलाए दिन, लाओ, कहाँ साइन वाइन करे के है? वारिस हमहिन हन सगरो। ई बताओ, तोरे घर का नंबर का है? 345? हाँ, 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 हाँ। लाओ, लाओ। बा, बा, यही आए, यही आए। तो लियो, यही पे सिग्नेचर करो। हाँ, हाँ, हाँ। सुभाष। तो कब तक मिले साहब पैसा वैसा ही? अरे रुक जाओ, पहले घरा यही आए ना। हाँ, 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 पूरा। अरे सब हमहिन देखत हन उनके। हाँ। हाँ, एकलौता वारिस हन। ई दुई कमरा इधर हो बाय। हाँ, हाँ, 6 बीघा खेत बाय। हाँ, तो बैठो फिर। हाँ, हाँ, हाँ। तो बैंकवा पर सबही लाख दे जाबो, 10 लाख। पहले हमार बात सुनो। हाँ, बताओ सा। हाँ, बताओ। ये खुशी के पल ना है, अब सुनबो तोहार दुखी के पल आए जे। अब सुनबो तोहार सब प्राण पखेरु उड़ जइहैं। और तोरे पिताजी पहलवाने बैंक से 10 लाख रुपया का लोन ले रहे हैं। और ई लियो नोटिस, तीन बार नोटिस आई, कौनो जवाब नहीं गवा है। अब बैंक हमें सीधा भेजे बाटे, घर में कौनो जरूरी सामान निकाल लियो। अब बैंक तोहार घर और खेत जब्त कर दबा है। हम ताला मारी। जल्दी करो, वो नहीं तो अगर देर लगोबो ना, फोर्स बुला लेबे, तब तोहार काम हो जाए बढ़िया से। ए, नोटिस आ गया। ले, जौन जरूरत के सामान हो, निकालो। निकालो जल्दी, ताला मार दे, अंदर में रह जाबो तू जने। हाँ, हाँ, हाँ। कितना देर लगउबो? बस, बस साहब, थोड़ा समय दियो। बाप अब हमरे कौन बदला लिही नहीं हमसे। ए साहब, एक मिनट, एक मिनट, गुलाबी कलर की चड्ढी रही। चड्ढी लावे कहाँ है? तोहार चड्ढी उतर गई अब। गुलाबी कलर बताओ तो है। ए साहब, कथरिया नहीं तो पैरा पालब। अब से अगर हले हो ना, अब कहाँ तू जाती हो? उनके गोल्डन कलर के काने क छूट गवा है। उठाए लाओ, देखो हे, कुचरिया ले लिहू, तरवा वाली। ए चूतिया, हम तुम्हें दिखाई थे? नहीं, नहीं साहब, शकल पे ना जाओ तोहरे हम। आओ। ये जल्दी कहाँ ले जात पिपियवा? साहब, जिंदगी एकदम झंड कइ दीन हमरे बाप। कहे के मतलब जीने का आस एकदम खतम होइ गए भाई। जहिया हम मरे के मन कही थी, मट्टी के तेल डाल के फूंक ली अपने आप। हमें छोड़ दियो, घर देबो। ऐसे जाओ, मर जाओ। हाँ। ए साहब, ए एक मिनट साहब, ए, बस 2 मिनट, चुनौटी हमार छूट गया। चला यार, मार चुनौटी मार। ए, ताकब रखे हैं, एक मिनट साहब, चुनौटिया ले ली, एक मिनट। कैसे पागल से लिए हस्बैंड रखे हो? मिल गए, मिल गए, मिल गए साहब। चुनौटिया से मुँह ले है? चौगड़ाया। कुर्सी ले लियो। हट। तुम्हें पता रहा पहले से? हमें तो कानो कान खबर नहीं रही कब्बो। तो हमें कहाँ से पता रहते? कि अम्मा बाबू इतना बड़ा कर्म कांड कइ देहे हैं, हमें नहीं पता रहा। तब मैं सरियोम गबई की नहीं, नहीं 6 साल से उनके सेवा पाती करत ही हूँ। अब जब मलाई काटे के समय आवा तो 10 लाख के लोन ले ली। अब सुनो, हुआँ चलियो, अम्मा बाबू गोड़ पकड़ लियो, कहे से माफी मांगे, सगरो पाप कट जे। अरे हमार सास हुआ, उनसे माफी मांगे हम छोट थोड़ो न होइ जाबे, हम तुरंते माफी मांगब उनसे, चलते मान। आओ। कहाँ गयू? आओ चलो दवैया ले आई भाई बजरिया से। आओ। अरे अम्मा, अम्मा पाए लागी। बाबू, बाबू क्षमा करो बाबू, बहुत भारी गलती होइ गई हमसे बाबू। अब का भा तुहें दू परानी का? बैंक वाले आवा रहे, घर मा ताला मार लेन, घर से बेघर होइ गएन बाबू, 10 लाख के लोन ले रहे हुए। अरे, इतना बड़ा महल बनवाएन, ऐसे नहीं बन गा, तोहरे सबके ताईं बनवाए हन, जौन मर मर भरित बाय हम। हाँ, बाबू, ये सरिया मुँह को जगह दियो। अब तुहें सरिया वरिया में कहूँ काम न मिले भैया, वो अपने जाओ घर दुआरे रहो। औलाद हुई अम्मा। अम्मा। तू पसीजियो ना, दोनों परानी भगाए रहे हैं। अरे अम्मा, जौन गलती भई ओके लिए माफ कर दो, हम तोरे बिटिया समान हन अम्मा, हमो कहिए राख लो अपने सरिया मा। अरे बिटिया, दूर रहो, दूर रहो, हमरे टीवी भई बाय ना, तोहरो होइ जाए। और भैया, हम तो तोहरे जीव का खैयस लगाए रहेन ना, अगर हमरे साथे रहबो तो तोहरे जीव का फिर खैयस होए। तो रहे दो भैया, हमरे साथे ना रहो तू। नहीं अम्मा, इसमें चलो चली, दवाई के देर हुअत बा। अरे नहीं बाबू। झेलो दोनों जने। अरे बाबू। कुछ नहीं सुनाई बा। अम्मा। बस पड़ के कलेजे के ठंडक। तोहरेन जाति भवा है, ना अम्मा के निकारे होती, ना आज दिन देखे के पड़त। हम ही तो कह रहे ना निकाले का, तू खुद ही तो निकाले रहे हो। बनवावत तो रहूं मछली भात, काटत तो रहूं संझा सबेरे। बाप महतारी हमार निकार देहिन है। सब तोहरे जाति भाई, अब चलो नैहरे में रहो हमरे, और कहाँ रहो? संझा सबेरे हम ही ताना मारत रहन अम्मा का। और का? खांसत रहन दोरा, अब तुम्हें दिक्कत होत रही है। बुढ़ाए गए हैं, जब देखो हमरे अम्मा बाबू धरे उठाए रहत रही। तू खुदे अपने अम्मा बाबू का धरे उठावत रहे, हम तो खुदो सेवा करत रहन, खाए पिए का देत रहन। बोलो ना, जितना सेवा पाती करत रही, वहाँ सब दिखात बाटे। बेघर करी हूँ, बेघर भए हूँ आज। करो नहीं रे फोन, चली तो तोहरे माई बाप के लगी। चलो।